रुको सारे, मनई बुलाते, मनई। जा बुलाया, मनई का बुलाओ, जा। चला। जा। मनई बुलाते, मनई। जा बुलाया। ए, साहब, साहब। ए, ए, या, या। ये नहीं सब हैं खिलाफ पार्टी साहब। या। देखा, लाठी ले लेना है, सब केहू मारे। या। काहे इसको परेशान कर रहे हो तुम सब? इतनी ठंडी आइ गया है सारे कहाँ ही लकड़ी चीरे कहाँ। नहीं तो लाग जे सारे कहाँ ठंडी, रोज तपता बारे के रहत है। चली देखी लकड़िए चीरे यहाँ जाई ले आए ले, इहिम ठंडी हुआ आई गया है। देखे ना, एक आध चाहिए, हमहू दई दे। अरे बताई क्या बच्चा तो का? का तोको देखात ना है का? कहत ही? हाँ। आए, ये लकड़ीन चिरबे कि औरो कौनो काम है? तो और का करी, ठंडी में लकड़ी न चीरी तो? बतावा, हमार गहना गीठी जमीनी के चक्कर में बिचाई गवा, और ओका जमीन जब जीत गया है, तो ओका चलबे कब्जा करबे, कैसे आवारागर्दी ये छोड़ देबे? सही कहे तय, हम तो सोचे अब तो डिग्री होइंग बा, अब कौन डेर बाटे? हाँ, अब कौन डेर बा, ओका कब्जा न करबे ना तो हड़प लेंगे ना। सही कहते, सही कहते, तू चार चली जौन छोड़ा ही लग चल, अब चलिए ओका कब्जा कीन जाए ना। चला ठीक है, तू चला, हम चलिए बीन के लेके आवत ही। हाँ ठीक है, जल्दी आए। अरे भाई। और दुल्हन विजय कहाँ गए? वो अंदर, वो घर में गा है। बुलाओ तनिक तो। रुको, बुलावत ही। और विजय? हाँ चाचा। अरे मुकदमा जीत गए यार, पार्टी उर्टी देबे कि नहीं? अरे मुकदमा जीत गए, ये तो कब्जा थोड़ी ना कर ली नहीं, जो तोका पार्टी दे दी। अरे तो कब्जा करा भाई। चलत ही, चलत ही आज कब्जा करे। बिल्कुल कब्जा के पार्टी उर्टी दे भाई। ठीक है। तो कब देबे? अरे पहले जाई आज कब्जो करी, कब्जो कर ली तो तोका बुलाउब हम। अच्छा। हाँ। चला, और सब ठीक है ना? हाँ, और सब बढ़िया बा। चला फिर हम चलते ही। अच्छा, चला ठीक है। ये संदेश वगैरह आ रहे हैं का? हाँ, हम कहे यार, ठीक है। ठीक है चाचा, लेकिन कब्जा करे हुए तोका खुदे बुलाई। चला ठीक है, चला। चला ठीक है, ठीक है भैया। ठीक है, ठीक है। जान दिया, हाँ? जा लइके आवा रस्सी उस्सी घरे सुबहन। आ चला नाप के अपन निकाल लीन जाए। हाँ, सही कहा। जा लइके आवा, या फरुआ बा। चली यार, सारे कहाँ एक आध बीता कोबियाइन के बांध ले जीत गया। ए, रस्सिया चला। आइए, चल आओ, चली खेते, चल। अंकित बेटवा। हाँ बाबू। ई बतावा, इतना पैसा का खर्चा की, लास्ट में मुकदमो हार गए। का करबे बाबू? ऋणो कर्जा जौन लाई, वो अपने ऊपर चढ़ गया है। अब ओकरे पास पैसा रहा नहीं, रुपये फेंकिस, मुकदमा जीत गया। और तो बा पैसा ना बाटे, का करबे? पैसा नहीं है, का करा जाए बस। अब का कीन जाए, अब हाँ। जमीन चली गई। अरे भाई राम राम, जय राम जी जय राम भैया, जय राम, जय राम भैया। और हरिओम भैया। एकदम बढ़िया है, और का हाल चाल सब ठीक है भैया। अरे हम सुने यार मुकदमा हारी गए। हाँ, मुकदमा हार गए, का करी भाई, बहुत पैसा खर्चा हो गया हमारे ओर में। अरे तो हार गया तो केवल प्रतापगढ़ से तो हारा हा। अबे तो इलाहाबाद आ, हाई कोर्ट से जा। यार हरिओम भैया, एक तो हम जानता ही ना रहे। हाँ? जानत रहे बाबू, मगर ध्यान ना रहा। अब एक के जगह तो हारा है। हाँ। तो? ठीक है हरिओम भैया, आप कहा था तो हम बिल्कुल जाब और अबहीं जाब। अरे अबहीं जिन जा, ध्यान जाया। काहे उ गा है कब्जा करे? कब्जा करे? हाँ, पहले उ गा जाए के रोका, लाठी डंडा लेके। पेड़ बांध ले, दिक्कत होई के। सही कहता बेटा, चला यही लगते तुरंत चला। ओका रोका, जोन हो ओका बाकायदे मार्या। अच्छा। हाँ, मार पीट के तो मनई कर जा, जोन कुछ होए बताया, हम चार छह लौंडा लेके आवत है। ठीक है भैया, ठीक है? ठीक है, ठीक है। एकदम डरिया जी। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, एकदम लगा रहे आप। बेटवा, जब हरिओम साथे यहाँ, कौन हमका डेरी नहीं आया? जब चाचा अपने साथे यहाँ, तो कोई दिक्कत ना बाटे। ठीक है। हाँ, जाके रोका। अच्छा, हम चलते हैं, हाँ? ठीक भैया, भैया, जरूरत हो, फोन करे हमका। हाँ। लठिया लेके आ रहे रंगवाए के। आहे, आहे, लठिया है। तुरंत लठिया है। यार, देखा लठिया, आज हम तोड़ के बहा देब। अब चला, तुरंत ले, पकड़ा। चला, हम ले लिए कि हॉस्पिटल में जो ना करेरे, इनका करेरे हुरिन दे आज। आवा, चला ये की। आवा। सुनता है? ले रसरी पकड़। अतनी कोमियाइन के लगाए हुई कह दिया। हाँ, सही कहा था। जौन इतना दिन से मुकदमा लड़त रहे सारे, कहाँ एक आध हाथ दबाइन दी। बैठ, लगाओ। और हमू कर, और हमू। हाँ, बस, बस, बस। बस ठीक बा। अब हम चलते ही मेड़ बाँधब चालू कर दे, हाँ? ठीक है। सारे कहाँ से कमियाई बढ़ाइन दी करे। हाँ, दाब के बांधा। कदई झरुक नाती कहाँ है? हाँ। इतना यही जमीन के चक्कर में हमार गहना गिठी सब बिचाई गवा। घबरा जिन, सब लौट जाए अब। जल्दी जल्दी बांधे रहा। अगर प्यार से ना माने, तो आज मार मुँह आ जाए, आज जान ले। हाँ। ज्यादा बढ़िया। किस भैया? कहो हे, सुना। का बा? के कहे तोका का मेड़वा बांधे का? अरे बाबू, तनी आराम, आराम से, आराम से। भैया? के कहे? अरे भौजी, हम कहा थे तनी आराम से, आराम से। आराम से तो हम तो बोलते हैं, तोहार बापा टटाता है। का हुकुम बा? साथी भैया, मुकदमा जीत गया है। हाँ। एक दिन सोचा कि जीत गया है। अबे हम ऊपर तक जा, मगर ई तू का करता है? अरे चाहे तू ऊपर जा, चाहे नीचे जा, हमसे का मतलब? हमार डिग्री भाई, हम मेड़ बांधत है, का करता ही? हाँ, जैसे पढ़ाई पूरा करे, डिग्री भा है। डिग्री भा है क्या? अबे तोहार डिग्री कुछ ना भा, तो फर्जी काम भा है का, जान लिया। तो का आवाज मुहरिये मार के दे हैं? अब तो घूस खवा दे, बस मुहरिये मारे उठे इसी तरह, बताओ। काहे तू ना बापू खिया दे, तू का होते खिया दे होता अगर पैसे में होता है ना, तोहार नहीं, हमार होता है यार। हाँ, काहे बिना कमजोर रहा? देखो भाई, महिला के मुँह ज्यादा ना लागे हम, ठीक बा? हम हाँ, ना लागे आदमी में है, हम मेड़ बांधब। ठीक है कि ना? जा, जो करे खो जा, अकेले हमार डिग्री भैया, हम मेड़ बांधब, अपन कब्जा करब। मेड़ भाई ना बांधा दे तो कहाँ पे? कैसे ना बांधे दे दे? आराम से, आराम से। कैसे ना बांधब? आराम से। हम कहा थे भाई, आराम से मान जा। हम फिर से मुकदमा करब एक है। हम दसन साल मुकदमा में आराम से बरे नाही, हम मेड़ बांधब, हमसे मुँहे जिन लागत जा, बता देता ही हम। कहा था भाई, मेड़ नहीं बांधा जाए। कैसे न बांधा जाए? यही जमीन के ताय तो हमार गहना गीठी बिचाई के बा, सब करम हमार होई के बा। गहना बेचे चाहे घर बेचे, हमसे का मतलब बा आखिर? हम तो कहा था जब डिग्री हमार होई जात, काहे बरे तुझे हस्तक्षेप करे? का तो बीए पास करे का, जब तो डिग्री होई की बात है? हाँ, जाला बीए डिग्री करे ही। हाँ, बताओ डिग्री करे यार। बताओ, था मुकदमा जीत गया, ये मेड़ बांधा नहीं भाई, यहाँ प्यार से कहा भाई, मान जा जाओ ना, हम कुछ जिन करत जा बस खाली। काहे ना कैसे ना करी? तू जो मर्जी तू करबे, हम से कुछ ना कर सके। हो जाए भाई, तब तो एमे मेड़ बान्हा। जानता है ना, हमें बंटवारा भा है। सरकार जान ला बंटवारा के देहे बा डिग्री कही के, ठीक है कि ना? अबे ठीक होए ना भाई। काहे ना ठीक होए? देखा, कहा दे, रुक जा भाई। का बा? हे मुँह लगा, हाथ जी लगावा, समझे? दूर से बात करे, यार। कैसे ना बान्हे का? बान्हे भाई, बा, बान्हा हम। देखी का जो ए भाई, तोहरे मुँह ना डाले, समझे ला? तू सबे हियाँ आया हा। लाठी ले। झगड़ा करे। झगड़ा नहीं यार, तू जान दो। तू नहीं। ना, सबे हियाँ आया हा। कैसे तू यार बांधना? नहीं, बांधा भाई। तू आया हा, ये जान अरे छोड़। कैसे बांधना यार तू? नहीं, बांधा भाई। आए हैं हियाँ। सारे नीचे भैया। नहीं, तो का, हम कहे कैसे बांधना यार? बांधा भाई। ए। नहीं, बांधा। ए, मेघालय ज्यादा कूदत है। ए, साले। अरे, छुड़ाओ कि तुम्हारी साहब मार डाल कहाँ रे यार? अरे, छुड़ाओ बेटा। छेड़। अरे, छुड़ाओ कि तुम्हारी तो मार डाल। पता खाने का क्या यार? यार, तुम क्या? बाबू हो, अब 100 नंबर बुलावा। 100 नंबर, 100 नंबर बुलावा। चाहे 5 नंबर। हम एक बुलावा। बोलो, एक नंबर है, एक नंबर है। मार मुझे भाई, भाई। भैया, नहीं, नहीं, भैया। हेलो। नहीं, नहीं, छोड़, झगड़ा भी करत है, नहीं। तू का? मेड़ बांधे। मेड़ कैसे बांधे? मेड़ ना बांधे। कैसे ना बांधे मेड़? कैसे ना बांधे? सीधे ना बांधे। ए, तुम मरबू हमका तू? ए, समय लगे तू। कैसे? तू अरे, नहीं। कैसे तू पकड़ लिया? काहे छोड़ दे। भैया, छोड़ दे, छोड़ दे। मार सारी का। नहीं भाई, ये अरे, गिदुआ। अरे, छोड़ दे, भाग ले। भाग चला रहा है, जल्दी से। अरे, रुको, सारे मरे बात मरे। जा, बुला, जा, जा, जा। बाबू, चला। जा। मने बोला, सर, मने। जा, बुला, जा। जा, जा, ना तो भाई, मारब ना, फूट फाट गया बे। हाँ, हाँ, हाँ। एक बात है, रोका था, हाँ। कहाँ दे, रहा दे। हे जा, जा। जेका बुलाओ, का बुलावे। सुनता है? खेत हमार, चला जाए ना तो काम। ए! अम्मी, दूसरे का हाँ बुलावे, मैटर गंभीर हो सकत, चाहे से मार दिन हो ज्यादा। हाँ, बुलावे आओ सबका, हम बुला ली पुलिस। हाँ, बुला ली। ना, ना तो मैटर गड़बड़ाई जे। आया, खेत हमार, कब्जा हमार, लेइहे ए। इनका तो आज करेरे काढ़े यही। हेलो, हाँ साहेब, जय हिंद। हाँ साहेब, अरे साहेब, मैटर यह बा कि हमसे जानत हो अपन डिग्री होइ गया हमार से एक मुकदमा के, खेते के, ऐसे में हमका से कब्जा ना करे देता। हाँ, हाँ, हाँ साहेब, हाँ, हाँ, राजापुर, राजापुर। ठीक साहेब, जल्दी आवा, जल्दी आवा साहेब, कहाँ पे गुंडा लिया आवा है। ठीक साहेब, ठीक, ठीक। आवे इनका गुंडा, इनका गुंडा, हम इनका गोड़ हाथ तोड़ के इनहू के, इनका गुंडा के पिछवारे। आवत हा साहेब, तब तक हम तो मेड़ो बांध ली का? हाँ, हाँ, बांधत रहा, बांधत, देखी का करत। मौका पाए है, छोड़ा जी। मौका पाया, बांधा। आवे आज नदी गाड़ू बताई थी इनका। अरे भाई, बहुत मार रहे हैं हाथ। अरे बहुत मारे बा। बहुत मारा भाई। ले, हरिओम के लगे फोन लगावा बेटवा। चाचा के लगे फोन लगावा। हाँ, लगावा। बुलावा लौंडा। तबे से तू रास्ता मानिए, तरह मानिए ना ये। बुलाओ, दो चार छह 10 लौंडा। हाँ, बुलाओ भाई। का हुआ बाबू? तो फोनवा बंद बतावत बा। बंद बतावत बा? हाँ। काहे का? तो धोखा ना देता है ये? हाँ यार, समझ में आवत है। फोन लागत नहीं बाटे। एक काम करा, वो वहाँ मेहरा में से तू अकेले यहाँ। अकेले। हम तो तीन जने ही। अब की बार बिना मौका गंवाए तुरंत पीट दे के हाँ। पीट दे, हाँ। तुरंत पीट भाग ले एक बार। भाग ले जा, चला। जौन होए देखा जाए सारे। हाँ। बाद में मुकदमा हो, जौन भी हो देखा जाए। देखा जाए। चला। मौका की बार गंवाओ ना बाटे। बिल्कुल, बिल्कुल लगा, चला। बताइए कुछ का भाई हम। पांडे जी। Yes sir. Rajapur में आ गए हैं? हाँ, पहुँच तो गए हैं। चलो देखते हैं। पांडे जी। Yes sir. Rajapur पहुंच गए हैं। हाँ तो? विजय के यहाँ चलना है, जमीन का मैटर है। चलो फिर। चलिए। साहेब। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। विजय, तुम ही हो? हाँ साहेब। क्या मैटर है? साहब, मैटर यही है कि 10 साल से मुकदमा लड़त रहे। अच्छा। और हमार होइ गया डिग्री, आ ही कब्जा करे, राम राज जौन हा कब्जा ना करे देता हा हमका। तो कोई कागज वागज है इसका? हाँ साहब, कागज है, डिग्री बा। तो दिखाइए। लेके आवत ही साहब घर से। जाओ लेके आओ जल्दी। जल्दी आना। जब डिग्री है तब क्यों झगड़ा हो रहा है? साहेब, जनते हा कि खेत बारी अब खून पसीना बहाए के पाई गए ही, तो अब उनका सबका तकलीफ होता है। साहेब, देखा यार, डिग्री बा हमारे, न्यायालय से मिली बा साहेब। पांडे जी। Yes sir. इसका डिग्री तो है, तब भी परेशान पड़ोसी कर रहा है इसको। हाँ साहेब, कब्जा ना करे देता, हाँ साहेब। ए साहेब, साहेब। ए, ए, यहाँ, यहाँ। ये नहीं सब है खिलाफ पार्टी साहेब। यहाँ। देखा, लाठी ले ले आए हैं, सब केहू मारे। यहाँ। काहे इसको परेशान कर रहे हो तुम सब? साहेब पूछे, डिग्री बा हमार, तबो कब्जा ना करे देता है। क्यों परेशान कर रहे हो जब इसका डिग्री है तो? ये एसडीएम का मोहर लगा है इस पे। साहेब, परेशान नहीं करते ही। अबे एमे ई फर्जी डिग्री कराए हैं। साहेब, आपो पढ़ा लिखा हैं, तो देखा। तू कागज आपन दिखावा। साहेब, हार गया हाथ, कौन कागज पई है? कागज ना मिला है। हमका मिला है, हम जीता है, हमार डिग्री देखे साहेब आप। पर साहेब, जमीनिया हमार या। अरे तो तुम्हारी थी, इसकी डिग्री हो गई है। पुश्तैनी जमीनिया साहेब हमारी। पुश्तैनी है, तुम मुकदमा हार चुके हो। हमार डिग्री है, ए पे घरे थोड़ को बनाए ही है का हम? नहीं, कहाँ अपने घर पे बनता है? तो वही बात ना साहेब, ना मानता, कब्जा ना करे कहाँ? पैसा दे के जौना डिग्री बनवाए यहाँ साहेब। पैसा दे के कहीं डिग्री बनती है? साहेब, चला, हम आपको दिखाई दे। चलो। चलो साहेब। चलो। दिखा दे, दिखा दे। चलो। जा। चलो जा साहेब। दिखा दे। हमार कागजवा ना बनल दे, जावा तू सबके। साहेब, देखा, जितना मेड़बंदी दिखात बा ना, सब हमरे खेते में बाटे। अच्छा। पूरा हमार जमीन बाटे। पर वो जौन है, एका हड़पे चाहता हाँ। मुकदमा करे, मुकदमा जीत गया हाँ, ठीक है, पर ई फर्जी मुकदमा बाटे साहेब, जीता है उन्हें। अरे फर्जी नहीं है यार, पूरा पक्का मोहर लगा है। साहेब, पक्का मोहर लगा, हम जानते ही, मगर एमन पैसा दे के जीता, हम जानते ही। पैसा दे के जीता है, मगर हम कैसे मान लें, हमारे ऊपर अधिकारी हैं, हमारे ऊपर भी दबाव होता है। साहेब, हम पे फिर से मुकदमा करब, हम जाब एक बार हाई कोर्ट। साहेब, हमको कुछ मोहलत देवावा 10-15 दिन के। कैसे दिला दे हम, बताओ तुमको मोहलत 10-15 दिन के? साहेब, मोहलत देवा दें कुछ ला दई के। हम आगे हम बढ़े चाहते ही, कुछ आगे हम हाई कोर्ट जाए चाहते ही, ताकि फिर से मुकदमा कर सकिए पाना साहेब। चलो। हमका मौका कुछ चाहिए हमका। चलो ठीक है, हम 10-15 दिन का काम बंद करवा दे रहे हैं, समझ रहे हो ना मेरी बात ना? हाँ, समझ रहे हैं। बाबू, हाँ भैया। पांडे जी। Yes sir. साहेब, 15,000 बा। चलो ठीक है, और कोई जानने ना पाए। साहब, केहू ना जाने, पर थोड़ा ध्यान दीजिए। सिर्फ मौका, 15 दिन का मौका देवा द्या, हम आगे हम देख लेबे। चलो ठीक है, उसको हम काम बंद करवा दे रहे हैं। ठीक है साहब, चलो। जा दा, जा दा, चाहे डिग्री दिखावा, चाहे जौन दिखावा, का कागजवा बदल दिहे हमार सबे के? उनके हुआँ कागजवा से हमारे पक्की रसीद यह है। आइए साहब। विजय। हाँ साहब। 10-15 दिन के लिए काम रोक दो इसको। ई काहे साहब? तुम्हारी डिग्री फर्जी मान रहे हैं। अरे साहब, अब कौन माछी पाद दीस हमा? अबे ताईं तो आप मानत हैं ठीक बात है। माछी पाद नहीं दिया है, इसकी जांच होगी, तब काम लगाना इसमें। जांच होगी, जांच होगी, पता नहीं का जांच है, क्या होत है आप? नहीं, जो कह रहे हैं उसको समझो। ठीक, काम नहीं लगाना, नहीं समझ लेना तुम। ठीक है साहब, लावा डिगरिया हमार। काहे डिगरिया? इसको जांच करने भेजेंगे हम ना। चलो। अरे, हमका सबका दे, हम ओका कोर्ट लेके जाबे। अरे, कोर्ट लेके जाएगा अभी। चलो। हमार डिग्री साहब दे दे, हम अपन खुदे जांच करा लेबे, सही बा गलत बा। चलो ठीक है, चलो। आजकल यहाँ मेहरारू पर भरोसा ना रहे तो आप पुलिस दरोगा हैं। चलो, चलो। मम्मी, ई तो गजब होई गवा। लागत आ कुछ खाएन दा। लागत आ कुछ खाए ले हैं। तबे सीधा पासा पलटी गवा। बताई, मोहे कहीं बोलत रहे ना, अब कहानी कहाँ से बोले लागे ना। आगे चला जा। ठीक है, जहाँ जांच करावे चाहे जौन करा, हमार डिगरिया के बदल ना दे। आज नहीं बिहान, बिहान नहीं परवा, मेड़वा हमार बनबई करे। आवा चली घरे, रस्सिये पकड़ ले, चल। छोड़, चला, लागत है कुछ खाए में घूस। अरे, ये तो खाए ना रहते, एक ना तो खाए हैं। यहाँ पे लेंगे। चला। चला। अब गलती करे बोलाए के। आओ, बताइए। चला।